जहिया से चल गइलू मछरी खिया के, जिंदगी भइल बाट साग हो। जाए भौजी, कहिया तू अइबू, जाए भौजी, कहिया तू अइबू, फिर से खाबई मछरी भात हो। ए भौजी, रोज खाबई मुर्गा भात हो। ये साला गांव में कोई दिखाई नहीं दे रहा है, कैसा गांव है इधर? ओए, हेलो, ओए, इधर, इधर ही। इधर आओ, इधर, इधर, इधर। ई सरवा कवन नया नया देखाता। तई देखी थे। इधर ही आओ, इधर, इधर, इधर। कब से बुला रहा हूँ मैं। अबे साले। अरे यार। ए भैया, तई इहे पकड़ा तनी त। ई डोरिया हमार टूट गया हो ना, तबे दिक्कत होत है थोड़ा सा। इतनी जबर डोरी तू कैसे तोड़ दिया रे? बतावत है। अब बोला भैया, तोहे हम थोड़ा थोड़ा पहचानत है लागता। तू टमाटर है का? हमारा नाम टमाटर नहीं है। हाँ, एक मिनट। अरे यार, तू 100% टमाटर है। मैं टमाटर नहीं हूँ यार। हाँ, तब का है? कैसे तुमको बता दूं मैं? अरे यार, टमाटर, हमें भुला गया यार, अपने बचपन के मित्र के भुला गया तू। हाँ? अरे यार, पहले सोचा, जब तू हेत्तत के रहे, तोहे सब भटवा भटवा कहत रहे, याद है तोहरे नाहीं? अभी तो मैं उतना ही बड़ा हूँ। बात तो सही है। हाँ, तो वही, मतलब, थोड़ा ऐसे ऐसे हो गया है, थोड़ा बस। और ये टमाटर भैया, अरे यार, तू इतना बैग वैग टांग के, इतना एकदम रंग बिरंगा, एकदम यार, एकदम बिलायती कौआ की नाईं लागत है। ये कहाँ से आवत है हो? और इतना दिन तू कहाँ रहे? मैं विदेश था। अभी अभी हमारी फ्लाइट लैंड हुई है इधर बाबतपुर में, और मार्केट तक आया गाड़ी पकड़ के, फिर इधर पैदल पैदल आ रहा हूँ इधर। अरे बाप रे बाप, तू फ्लाइट से लैंड भया है? मैं कंफ्यूज हूँ, एक इधर ही कहीं मेरा घर है, वही मैं ढूंढ रहा हूँ, समझ नहीं पा रहा हूँ हमारा घर। अरे यार, तू पहले बताओ, टमाटर ही है ना, पहले बताओ, तब हम तोहरे घरे लियाइ चलत है ना। मेरा काफी दिन हुआ हमको गए उधर, भूल गए सब, सारा नक्शा ही बदल गया इधर। तू ऐसे ना पहचानबा, तू एक काम करा ना, तू चला, तोहई घरे हम लिया चलते हैं तोहरे। ऐसे मैं नहीं किसी के घर। मेरा नाम सतरंगी है, तू ऐसे कैसे पकड़ लिया मेरा हाथ है? हाँ, तोहर नाम सतरंगी है? तेरा दिमाग तो नहीं कंफ्यूज है, हाँ? का बताई? अपना भाई भी घर याद कर रहा हूँ, तू ऐसे ले चलिए, ले चलिए, ले चलिए, तू लगाया मार दिया। पैसा मैं समझ नहीं पा रहा हूँ, किधर रखा हूँ, किधर नहीं रखा हूँ, कब से ढूंढ रहा हूँ मैं। चल, कबाड़ी, 500 रुपए। कैसन कबाड़ी बोला था भाई? तो कबाड़ी यही है ना? अरे यार, का टमाटर, तू गजब यार, तू अपने दोस्त के नाहीं पहचानत है यार, पैसा हमें दिखावत है तू। देख, मेरा नाम क्या है, तेरे को मालूम है? का? मेरा नाम सतरंगी। हे भैया, लेकिन तू कुछ भी बोला, तू हमें लागत टमाटर ही है, लेकिन ये कितना पैसवा यार तू लेहे है? मैं कमाता हूँ उधर बहुत। का करत है? मैं संडास साफ करता हूँ। संडास साफ करत है? और क्या जानता तू मुझे? हे भगवान। तेरे को काम करना है इधर? कहाँ? इधर ही। हमें अंडास संडास साफ थोड़ी न कराई, क्या तोरी की ना? डेली का 200 दे, डेली का 200। 200 रुपया तू देबा हमें? 300 ले ले। अरे, हमें उ कुल ना चाहे, तोहार 200-300 रुपया लेके तोहार चली हम संडास साफ कराई। 400 ले ले, 400। अरे नहीं, हमें ना चाहे। तू पहले बतावा यार, टमाटर भैया, तू ही है टमाटर ना? 500 लेगा तू? हाँ? 500 लेगा बाथरूम साफ करने के लिए? अरे यार, बाथरूम वाथरूम हम ना, अच्छा, तू ही बाथरूम ही साफ करत रहा का हो? हाँ। हाँ? जी हाँ, जी हाँ। अच्छा, बाथरूम साफ कर कितना पैसा कमाया है तू? हाँ। अरे सरवा सही है, कुल कहा कि सबसे ज्यादा कमाई बाथरूम में हो। कमाना है उधर, इधर कबाड़ समाड़ सब छोड़ दे। अरे यार, कबाड़ ना, हम बथुआ के साग, हमार भौजी चली गई नैहरे ना, तब से हम बथुआ के साग खात है सरवा, मछरी मुर्गा तब से खाई ना पाए एक्कौ दिन। काहे से नहीं बनावत ही ना अच्छा, हमरे बनाई ना आवत। हम खाली साग में ले जाई थे के काट के नमक और मरचा डाल के बस बनाई के खाई थू है। एक दिन हमको भी खिला दे। हाँ? हमको भी खिला एक बार। तू हमरे घरे अइबा तब न खियाई, तू टमाटर ही है ना। तेरा घर किधर है? हाँ? तेरा घर किधर है? अरे यार, तोहई कैसे समझाई, हम तोहार यार दोस्त है, तू हमें चिन्हत ना है का? तू चला, हम तोरे तो तू टमाटर, टमाटर तू क्या कर रहा था? अच्छा, तोरे घरे चला, हम पहुँचा देते, आवा, आवा, आवा। मेरा घर किधर है, मेरा घर? आवा, हम दिखावत है, आवा, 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 हमरे साथे साथे आवा। तोहई एकदम जान ले कि तुरंते तोहरे घरे पहुँचाई दे। छोड़, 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 छोड़। माई के चोदो। ऐसे पकड़ लेते दरस के। ना जाने कैसे कैसे लोग हैं जो पकड़ लेते हैं। नहीं, नहीं, ए भौजी, चिन्हत हवे नहीं? हम ऐरू गैरू या गाँव पुर या केहू भी ना रिश्तेदार, कैसे चिन्ह ले? ए। अरे तोहार टमाटरा, देवरा तोहार है ई। उनके आज 10 साल हो गए, अब तक नहीं वापस आए तो अब आ जी ही। अरे यार, तै अपनी भौजी ना पहचानत है, पहचान? ये मेरी भौजाई है। अरे ये सरवा गजब है रे, तै जब अपने भौजी के ना पहचानबे त के के पहचानबे तै? तू किसको रे रे कर रहा है तू? अरे भैया, मतलब अपने भौजी के ना पहचानबा त यार के के पहचानबा? अच्छा, वही चीन गए। ए, हम जब आटा सानत रहे ना, अरे सुना। गिर गए रहे। हाँ, वही टमाटर जवन हगे रहा, तुम्हारे रहो बेलना फेंक के तब एक भाग रहा, आज यही आवत वापस। वो बात छोड़ा, ए थरियो गिरन का नेकरो कट गया होया, तबई हम चीन्हे हा। अच्छा। हाँ, नेकरो कट गया भैया। दाग हो तोरी, अरे साला। 10 साल में तै अपन एक दागी ना मिटाई पाए। चल, कम से कम दागी रहा, तबे तो पहचान में आई गए, नहीं पहचान में होते। ये तोर भौजी है। इतना दिन से कहाँ रहा? बाथरूम साफ करत रहा। ये कौन है, कौन है? अरे तोर भौजी है। कौन है नाई? ई जाए के भौजी ना वहाँ, कहाँ कौनी जगह रहत रहे भैया तै? तू साला किधर फंसा दिया हमको लाकर? हे! और फिर मारा। अरे यार, तू अपने घर ही जात है ना? मैं जा रहा हूँ, जा रहा हूँ। अरे, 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 टमाटर लाल, कहाँ भागत है? दिन बाद आया हा, तो फिर अब थोड़े निकल सतरंगी है यार, तू किसको किसको भगा देता है? अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, ये बताओ, अपने बाबू के, हाँ? कैसे सतरंगी? नमवा चेंज कर ले हो। अच्छा, अपने बाबू के चिन्ह जाबक नाई? मैं तो अपने पिताजी को पहचान जाऊंगा तुरंत। तब का टेंशन हो? भौजी अब आई गयो, तू लियाई के जा, हम जाते तई बथुआ उपारे जानू। हाँ, ठीक है, जाते। हाँ, जा, जा, जा। अपने बाबू के चीन्ह जाबा, जा, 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 जा। आवा, आवा। अबे यार, का करेंगे यार ये? अरे, तोहरे बाबू से मिलई है, बाबू के तो चिन्हबा ना। बाबू तो हमारे चिन्ह जाएंगे, पर ये कौन है यार? अरे यार, तोहरे ई समझ में आवे क्या, तू घरे जाबा कि नाई? चल, हम घरे जा, घरे लिया के, जा, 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 जा। हमहू बथुआ उपार ले। हमहू बथुआ उपार के आवत है ना। ठीक हो, ठीक हो, ठीक। तू यार फंसा के जा रहा है। राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूब मजा। बहिया में कसी के सैया मारी ले। हाँ? देखा, ई मेहररुआ हमार न साया कैसे कैसे फाड़ देते, समझ भी ना आवत। बताओ, अबहीं नया साया रहा, आय, हम आजे कचारे इतना बढ़िया से कब फाड़ देहे सी। लागत पहिने रही होए, पहिन के जब फाड़ गए होए ना तो फिर ही टांग दे होए। का बताई, खाई खाई के मोटाई के गड़िया अपन बढ़ाई लेता है 2 कुंटल के। हे भगवान, एकर साया सियावत सियावत हम परेशान है, का बताई। हे राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी को। अरे पतोहिया, ई त टमाटर हो का रे? कौन है, कौन है, कौन है, कौन? तोहार बाबू है। अरे टमाटर त चिन्हत ना है बाबू का अपने? बाबूजी प्रणाम। अरे बच्चे खुश रहो। अरे बाप रे बाप, हम तो सोची त हेराइ गए रे। 10 साल बाद हम ना चिन्हत रहन, जब एक पड़ाका मारे तब चिन्हन हम। हाँ? अरे बच्ची बताओ, तै 10 साल बाद आए रे, मजे तै तो बढ़ गए रे। बढ़ो गए, मोटाओ गए, बाबू, पतिल के रहे न तब। बाबू, पहलवा हम इतने बड़ा रहे ना। हाँ, हाँ, तब एक तो तै भाग रहे, कैसे, कैसे ये होई गे रे? बाबू, मैं क्या बताऊं बाबू, मैं विदेश चला गया बाबू, जहाज को ऊपर से बहुत दूर, वही पिताजी, मैं लेटरिन साफ कर रहा था। ए, के लिया के रहा रे तै के? ऐसे ही घूमते घूमते चले गए बहुत दूर, वही पैसा कमाने लगे, उधर ही हम अच्छा, अब घरे, घरे चल, हल चल होए। ए पतोहिया, चल, चल। अरे राम, अरे राम, 10 साल बाद हमार बेटवा आया। आओ, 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 बैठा, बैठा, बैठा। अरे, तै जो तनी पानी वानी लिया। जो, जो, जो। पानी ना पी है, पानी पिए के हो तो पी के आए होइहैं। अरे नाही, केतना नाही तो आई है। का रे बच्ची, और केहू तोरे साथे ना गा रहा? नहीं पिताजी, मैं अरे, वो तो ओन लिया का ना। के? अरे, वो का नाम गजोधर। अच्छा, गजोधरा पहुँचा इस तई के? हाँ, अबे ना चिन्हत रहे। आय? पिताजी, आप बहुत मस्त लग रहे हो। आय, मस्त लागत है। आप पक गई दाढ़ी वाढ़ी तुम्हारी ना, इसीलिए अब मस्त लग रहे हो। अरे। अब हैंडसम लग रहे हो। ए पतोहिया, जो तई पानी वानी लिया एके बिना। पानी ना, पानी लग गई थे। देखा, एकर तबउ भई रहा, यही के नाते तई भाग रहे, तई के चले जाए, बता। नहीं, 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 चले जाए। नहीं, नहीं, बैठ। लेकिन बच्ची तई बहुत गलत करे रहे, आखिर वो बेलना से मारे रही, लेकिन तई भाग के गलत करे जाने। ऐसे नहीं मारा जाता है पिताजी। अच्छा, कौनो बात नहीं बच्ची, लेकिन आई है ओके जाए दे, लेकिन अब तई जिन जाए जाने, वहाँ लैट्रिन फैट्रिन साफ करे के जात रे। अच्छा पैसा कमाते थे उधर। हाँ? हाँ, एक दिन में 1000 रुपये। हाँ? तो पैसा वैसा पाए कि ना कुछ? पैसा कुछ नहीं पाए हैं। हाँ? पैसा ना दिए? नहीं। तब का करबे जाए के उहाँ? नहीं, हम फिर से जाएंगे, उधर ही रहेंगे, मस्त खाएंगे पिएंगे और कोई दिक्कत नहीं है वहाँ पे। तो कैसे कैसे यही के याद आई है? पैसा तो कुछ नहीं पाए हैं, पर इतना है या पैसा ना? ओ, थोड़ा सा है, खर्चा वर्चा के लिए अपने रखे हुए हैं हम। ये थोड़ा पैसा है? हाँ, थोड़ा सा है, ज्यादा नहीं होगा ये। अरे, वो तो मजे के पैसा लगा था। और वो कहाँ है? के? माई तोर? माई, माई नहीं, मम्मी। माई तो गई हउवे, का कही जात है, हौदी भरई, भैंस खियाई ना बच्ची जानते, जब से तई गए ना, तब से देख एक हऊ मड़ई बनाए है, ओकर बाद एक हऊ बनाए है, और एक कोई टेंशन नहीं, अब हम ईंटा गिरवा के जाएंगे इधर। हाँ? हाँ, घर बनवा देंगे तुम्हारे लिए, एक रूम बनवाएंगे, एक रूम। काहे के कई? बस तुम और मम्मी रहोगे और कोई नहीं रहेगा। अरे केतना नाहीं तो बच्ची जाए दे, उ भौजाई रही, मार दे रही। लोग पानी दाना नहीं दे, कैसे बनवाएंगे बताइए? कौनो बात नहीं, देइहैं, उन्हन नाहीं समझत है ना, सोचत है कि तै पहिले के दलिद्दर है, जैसे उ का नाम होगा, गजोधरा के साथे घूमत टहरत रहे ना, एकरे वजह से उ मारे रही तै के। अब जब जान जइहैं कि ईंटा ऊंटा गिरावत है तो तोरी इज्जत भाव बहुत करिहैं जाने। लेकिन हला। या देखे कहत रहे ना, देख यार लेके आइ गे। का लियाई बच्ची, या देख, तैके लाई नमकीन उमकीन मिलाए के लिया हुए, ला, ला खाए लेके। ये तो मकर संक्रांत का बचा हुआ है, वही खिला रहे हो आपको। अरे नाही बच्ची, या देख पैकेट नया खुला है। ए, पतोहिया पानी दे, पानी दे। हले पकड़ पिताजी, वो जो काला काला वो रहता था, क्या उसका नाम बोलते थे पहले? अरे लड़ुआ। लड़ुआ और उसके आगे गुड़, गुड़। हाँ, गुड़ा, गुड़ा। है? अरे, पतोहिया गुड़ ना लियाई रे? ना, गुड़ ना। हाँ? ए बच्ची, ये तै खाए के पानी पी ले, एक काम कर, ए, पनिया दे, पनिया दे, पानी दे। बाबू, इतना गंदा डब्बा रखे हुए हो आप लोग, बताइए, ऐसे पानी पियाते हो? अरे बच्ची, यही में सब पियत है जाने, यही में पनिया भर के रख जात है, तो जेकर जब मर्जी कहा तो पी लेत है जाने। 500 लीजिए। और ये पैसवा? अभी रखे हुए हैं, अभी शाम को सबको देंगे, सबको पेमेंट सबका करेंगे, अभी सबको देंगे। इसका मंगाओ मुर्गा 1 किलो। अच्छा, हाँ, ठीक। बुढ़ऊ लिया थे, बुढ़ऊ। आय? बुढ़ऊ, बुढ़ऊ। बुढ़ऊ ना? बुढ़ऊ। हाँ, चला, और ये कहा था ना बच्ची, का करे, सबके पैसा देबे, खर्चा जिन कर, तै काम कर, हाँ? अभी आई, इसीलिए कहीं गुड़वा लेने के लिए हूँ। अरे पैसा रखो पहले। हाँ, हाँ, हाँ। ये बच्ची, ये तो बड़ा पैसा है रे, कम से कम 1 लाख हुए ना। ये सिर्फ तुम्हारे लिए है। हाँ। हगने के लिए व्यवस्था कर लीजिएगा और घर बनवा लीजिएगा। हाँ, हाँ, इतने में तो बच्ची मजे की था। और मजे कमान है का बच्ची? अभी और बैंक में। अरे बाप रे बाप। अभी 4 लाख बैंक में है क्या? अरे बच्ची, तै तो इतना कमाई का गे, लेकिन 10 साल में पानी पी ले पिताजी। हाँ, पी, पी, पी। खाया का रखे रहे जवान? हाँ, उस बेरवा पानी पी रहे। तो हमको मालूम है, नहीं मिलेगा गुड़। नहीं, नहीं, ए बच्ची, ठीक, कौनो बात ना है, एक काम करना। अच्छा, ई पतोहिया कैसन हथवा में डालत है एकरे पैंटवा में? हाँ? कुछ नहीं है पिताजी, इसमें क्या है? अरे बच्ची, उ जानत है, पहले से बड़ी चालाक इन्हन बनत हिन। एक काम कर, चला। इनको दे दे, पर्चिया रख दे घर में ना। हाँ, हाँ, दे दे। हाँ, हाँ, तुरंत। जा रख द, जा रख द, आओ चले, चले, चला तोहईं हम भैंस वैस आपन गोरू ओरू दिखाई दे। पैसवा? हाँ? पैसवा? कौन पैसा? ई पैसा वही जो आपको 500 रुपया दिए, वही पूछ रही है। अरे चल। हम चल रहे हैं, ठीक है? हाँ, बैठा ही।